बप्पा, ए बप्पा। कहाँ जात हो? ओ भैया, भैया रे, ए! का बा बताओ? अतना देर से जब गोहरावा तब नाहीं बोलो। दो तीन चक्कर गोहरावा कि बप्पा हो, ओ बप्पा, चदरा ताने रहो। अरे दादा, हमार तबीयत नाहीं ठीक है, तू घर छोड़े जात हो। आय? तो हमार जरूरी काम है तो हम जाबे ना। अरे चारों तरफ हल्ला है, ये चाहे भेड़हा सियार केहका उठाए ले जाए, कुछ नहीं कहा जा सकत है बच्चा। घर छोड़े जात हो, तोहार मेहरारू लड़के हमरे कहे म नाहीं है, कहे म नाहीं है भैया। अरे तो जे कहे म ना होई ते अपन भोगी। लाख उनका समझाऊ, ओ भैया खेले कूदे ना जाओ, मेहरारुअन से कहो, ओ बच्चा इनका सबका घरे बुलाई लो अंगना म, और हुएँ बैठ के पढ़ाऊ लिखाऊ, हुएँ खिलाऊ कुदाऊ। खाली बर्तन पटका जात है, वही का आवाज सुनाई पड़ती। और का बताई भैया? हम कही थे कि एक बाजी तू बताई दियो, दुई बाजी बताई दियो, तीन बाजी बताई दियो, अगर यहू बावजूद कोई कहा नाहीं मानत है, चाहे वो लड़के हो, चाहे घर के मेहरुए हो, वो नाहीं मानती, तो अपन भोगा। कोई सुने वाला नहीं है, तू चले जाबो, तब के सुनी? जब शौचालय घरे बना है तो कौन जरूरत थी बहिरे जाए? और वही जइहें तो उनके साथे लड़के जइहें, "मम्मी हमहू चलबे, टहरे जात हैं।" तो जाए दे, लेके जात ही तो लेके जाए दिहो। अरे दादा, यहाँ पिठिया भैया हमार नाई सोझ होत ही। जतना दिन जेहके कागज मजबूत हो, उतने दिन रही बप्पा, तोरे चिल्लाए से न हो। अरे तो बाद में चला जायो, ई सब हल्ला जौन उठा है, ई सब ठिकाए जाए, वगैरह बाद चले जायो। हम चाहे तो रोकित नहीं है कि तू कहूँ ना जाओ। यह द्वारे पर रहते हो आप, आप देखियो सुनो, काहे घरा लूटा जात है कौनो? कहूँ चला जाई घरा, जहाँ घरा दोरवा है तहाँ रही। और अगर हुआँ ना जाबे तो बहुत बड़ा नुकसान हो जाई, हमका जाए दियो। तोरे घर के मेहररुए भैया मनिहैं ना, तुहूँ जात हो, और हमार अब नाई चलत है। ऐसे मुहारे बैठे चिल्लावा करी थे, कोई सुने राजी नाई है, चाहे जतरा बड़कारी गोहराई। हाँ, ऐसे लड़के टहरा घूमा करता है, ऐसे बोला करी थे, "ओ भैया घर में चला जाओ, ओ भैया घर में चला जाओ।" अरे कोई सुनता है? हमका देख देख के बिरावट पटकावत है, सुनिहैं का? तो बप्पा हो बैठ के अब हम भेड़हा ना रखाए पाई। हाँ, हम एक बाजी समझाए दिहन है, यहो बताए दिहन है कि एक काम करो, द्वारे निकर के ना पहुड़ो, कष्ट सहि लियो, गर्मी बहुत ही, अंगना में मच्छरदानी लगाए लियो, हाथे में बेना ले लियो, लाइट आवे तो अपन पंखा लगाए लियो, चार दीवारी बिच्चे म रहो, घर के मर्दे बैठ के लड़कन बच्चन का रखावैं, घर रखावैं, तब कस के काम चली। अब यह सब करा जाए और ना जावे तो कम से कम कुछ नहीं तो 10-12 हजार रुपये नुकसान हो जाए। अपने मलकिन का समझाए तब जाओ, वो अपन देख रेख रखा है। हम अपन तबीयत देखी, अपनक देखी, द्वारा मुहारा देखी, गाय गोरू देखी कि अब लड़के बिटियन का रखाई। हाँ? आप द्वारे पर रहत हो बप्पा, एक काम करो, आपो बहुत ना चलो। और एक बात जान लो कि कौनो लड़कियन और बच्चन के खाली दुश्मन नाई है, ऊ सबके दुश्मन है। जे बड़ा है, छोट है, बुजुर्ग है, बूढ़ है, सबके दुश्मन है। ई नाई है खाली लड़कियन पर हमला करी, तुहू को न छोड़े, मौका पाई जाए तो तुहू को न छोड़े। हाँ, चदरा ताने पहुड़ा तो हो, बहुत गर्मी आओ, बहुत परेशान हो तो छत पर निकल जाओ, मच्छरदानी लगाए लियो। हुआँ तोहार एक ठो खटिया, हुआँ चारपाई, हुआँ खड़ी रहती, ओका डाल लीन करो, मानत हो? नाही है, द्वारे पर रहबे तो द्वारे पर रहो। या काम करो, या तो अभी जाओ ना, और या तो समझाए तब जाओ। बप्पा हो तो हमका 2 दिन लागी, 2 दिन के खातिर जाई थे, फिर चला आइबे। समझाए तब जाओ, एक बात जान लिहो। हाँ, जात तो हो, चल तो दिहो है, पहले हो बेल बाटम। तोहार कहा ना मनिहे तो तुसे हम फोन मिला के बात करबे। अय्या, एक आध कम हो जइहैं, फिर पैदा हो जइहैं, कवन दिक्कत है? कवन दिक्कत है? हाँ, कम हो जइहैं, हो जइहैं। दवाई ताखा पर धरी है, ठीक है, टांग दिए ने, निकाल के आराम से खाई लियो। नाहीं मानत हो, जाओ, जाओ, जौन होई तौन देखा जाई। 2 दिन के काम है, निपटा के चले आइबे। जाइत है, पा लगी। खुश रहो, खुश रहो भैया, जाओ, नाहीं मानत हो जब तो जाओ दादा। ओ भैया, ओ सैलसवा, देखा, बतावत है, पूत हमरे समझाए गया है, कोई निकरे वाला नहीं है। सैलेसो! हाँ बाबा। ए हमार बच्चा, सुनो, आओ ना पीछे चले आओ। ऐसा है, बप्पा तो तोहरे गया है काम से, हाँ, पापा तोहार, तो वो तो गया है काम से, लेकिन बच्चा हमार, हमरे गोड़े हाथ मुँह पैरुख नाई है कि अब हम दौड़ के सब कइ लेबै आए, वही खेद लेबै और तुहरे सबके मेर लड़कन मेर भाग तीग लेबै। अब वो अवस्था नाई। हमार कहा अतरा है मानो बच्चा कि तुहरे छोट भाई और तू और घर के जौन और तोरे चाचा के लड़के हैं, इनका सबका, तू तो भर समझदार हो, बड़ा हो, सरिष्ठ होत हो अब, तो इनके ध्यान रखो बच्चा। देखते हो भेड़हा वाला हल्ला। हाँ बाबा, बहुत भेड़वा जोरान। बहुत जोरान है बच्चा। एक बात बताई देई, तुका सबका नान नान हमें खेलावा है कनिया लइके पूत। आय, हमरे सामने कौनो हादसा होइ जाई, हम निकल जाब देश से, निकल जाब बच्चा हमार, हम देश से निकल जाब। यही लिए हम कही थे बच्चा, गाँव के लड़कन के साथे खेलो ना गुल्ली डंडा। आय, गुल्ली डंडा खेले बूर लागे बच्चा हमार तो खेलो, लागी बूर? हाँ? आपन किताब उठाई लियो, अंगना मा अपने महतारी के सामने पढ़ो। हम आन तो हमरे लगे दिन मा या हमरे ऐडन तख्ता लगे बैठो, पढ़ो, नहीं छत पर आपन चले जाओ, छत पर बैठ के पढ़ो। वो छाँव होइ जाए जब, जुड़ाई जाए जब। हाँ? गलत कही था? नहीं, गलत नहीं। सबका देखे न रहियो बच्चा, तू बड़ा हो, समझदार हो, तू ही ना अगुवाए के सबका लेके चलियो, चलो बैट बल्ला उठाए हो, जात हो खेले। अब ई जौन ठेलुई ठोला के चक्कर मा पड़े हो बच्चा ना, वो हमार भैया, यह गाँव मा हम बहुत मेर मनई देखेन है, वो अपने लड़िकन का समझाए बुझाए रखी हैं, साथे तो तोरे वो पठई हैं, लेकिन कुल चालाकी बताए दिया है। अब अपना भर्र दे भाग लिया है, कौनो घटना देखी है, दुर्घटना, तू का आगे कह दिया है, वो हमार बच्चा, निकल जाओ हम देश से, निकल जाओ। यही लिए हम कही थे पूत, कहूँ घूमे न जायो। आय, कहूँ घूमे न जाओ, लड़कन का सबका समझाई राखियो। कौनो न कौनो तो उपाय होबे करी, इनके सबके पकड़े तो जाबे करी है। हाँ, पकड़े जी। आय, कब इन्हें पकड़ ही गए? हाँ, हाँ। पकड़ तो गया है, लेकिन बच्चा हमार सावधानी से रहाई भरे है। आय, चौकन्ना रहो, चारों तरफ निगाह कई के रहो। और गाँव के पुलिया के लगे जो हुआँ मोबाइल बैठ के लड़के भर देखत हैं, वही झुंड मा न जायो बच्चा। गलत तो नहीं कही था? नहीं, सही बात। हाँ, का करत रही? मोबाइल देखा। मोबाइल देखा थी? गए पूत हमरे। नहीं, अब्बा मोबाइल कुछ हुआ डाली। अब्बा मगा के अब्बा फोरवाइन दे। कह दियो तई चाय चढ़ाई दिए। अब कह दियो तई अदरक और काली मिर्च मिलाए बनाई दिए, तबीयत नहीं ठीक ही। आय। और सबका, उनका सबका बलाए लेकर और अंगना में बैठ के पढ़ो। हाँ, चाय जब बन जाई तब ले आयो। और हमार सोटा उठा लाओ, हमरे लगे धरो। हाँ, धरो हमार सोटा हमरे लगे। हाँ, या तो भेड़हा रही या तो हम रहब। जाओ लेके आओ, जाओ लेके आओ सोटा।